मिलेगा जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे, oh wow, monkey sleeping, don't disturb। सरकारी स्कूल के बच्चे, कल्लू देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे, oh wow, monkey sleeping, don't disturb। सरकारी स्कूल के बच्चे, कल्लू देख तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। है? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। है? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। है? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। है? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल आजकल की लड़कियां कहती हैं, "साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है।" प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। है? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। है? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। है? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। है? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल आजकल की लड़कियां कहती हैं, "साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है।" प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हैं? आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हे! जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हे! पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हे! मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हे! जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हे! पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हे! मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हैं? पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हैं? जितना बोला उतना ही बोल। हैं? चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। बात तो सही है। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल आजकल की लड़कियां कहती हैं, "साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है।" प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। फिर आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल आजकल की लड़कियां कहती हैं, "साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है।" प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजवान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला है, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खुराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा? नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो आजकल के बच्चे, बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पापा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। ए, पहले गलती करता, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हाँ, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार है, जल्दी से आजा वरना अगला तैयार है। प्रियांश, मैं बहुत डिसअपॉइंटेड हूँ तुम्हारे रिजल्ट से। तुमसे कितनी बार बोला, जब मैं बात कर रहा हूँ तो मेरी तरफ देखा करो। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने नजरें मिला रहे हैं। अरे, अब बोल क्यों नहीं रहे? पहले तो बहुत जबान चलती थी तुम्हारी, अब क्या हो गया है? I am sorry पापा। ये देखो, आजकल के बच्चे बाप के सामने जबान लड़ा रहे हैं। तो क्या करूं, मर जाऊं? मुंडी ऊपर करूं तो प्रॉब्लम, नीचे करूं तो प्रॉब्लम, बोलूं तो प्रॉब्लम, नहीं बोलूं तो प्रॉब्लम। पागल बना के रख दिया आजकल के माँ बापों ने। चल बंटी, साइकिल निकाल। मेरे दीकरे का ब्रेक ऑयल लाया? पापा, भूल गया। मेरे दीकरे का खोराक भूल गया? वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। हैं? जबान लड़ाता है? सॉरी पापा जी। हैं? पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा। हैं? मतलब बाद में गलती करेगा, नालायक। प्राइवेट स्कूल के बच्चे। Oh wow, monkey sleeping, don't disturb. सरकारी स्कूल के बच्चे। कल्लू देख, तेरा बाप सो रहा है, मार पत्थर। पता नहीं भाई कब सुनने को मिलेगा, जब पंडित नु कहेगा, "जजमान कन्या को बुलाइए, मुहूर्त का समय निकले जा रहा है।" 1995 की लड़कियां कहती थी कि साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। और आजकल की लड़कियां कहती हैं, साजन मेरा उस पार। कान बंद कर और कहीं जाके छुप जा, इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है? ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अरे, अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो एतना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे। यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है? ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहना चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में ढोरे में उनका थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहतिया। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हमजा आ रहा है। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की, कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई? दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहतिया। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे। यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती ही। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चे को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में ढोरे में उनका थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चे को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहतिया, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनै अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की? कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहतिया, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनै अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई? दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो एतना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहना चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे। यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ? क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चे को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहना चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहतिया। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हमजा आर्य है। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की, कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहना चाहती है, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ की नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई? दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चे को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहना चाहती है, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ की नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोखा पता है तू का कहे चाहती है। तोखा सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा। का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो एतना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुने अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाइत ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो, तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती, तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे, तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो मैं बताती हूँ, एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो एतना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहती है, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए हैं, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो। बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए सर? भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो तना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहै चाहती है, तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे, यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहती हूँ कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे का चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूँ, बनाऊँ? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो वो टरका न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में ढोरे में उनका थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है, आप सबके तौर तरीके समझ जाओगे। और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत जेन्युइन क्वेश्चन पूछूंगा। ठीक है। और अगर आपने सच बताया ना, मैं कह रहा हूँ वीडियो वायरल है। अच्छा। मुझे ये बताओ, क्या दहेज लेना सही है? नहीं। अब मुझे एक बहुत प्रैक्टिकल होकर बताना। या। दहेज की डिमांड सबसे पहले कौन करता है, लड़का या लड़की? लड़की। लड़की कैसे? पहला पॉइंट तो आप ये समझो, क्या एक लड़की एक अनपढ़ लड़के से शादी करेगी? मे बी नहीं। नहीं करेगी ना। तो अब मैं बताती हूँ एक लड़की दहेज मांगती कैसे है। कैसे? सबसे पहले लड़की लड़के में क्या देखती है कि उसकी वेल सेटल्ड जॉब हो, बात तो सही है। कि एक अच्छी सैलरी हो, 1-1.5 लाख हो, उसका एक अपना खुद का घर हो। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। उसके बाद लड़का हैंडसम भी होना चाहिए। तो आप खुद बताओ कि लड़की पहले दहेज के लिए डिमांड नहीं कर रही है, ये भी तो एक दहेज ही हुआ ना। चल भाई, ट्यूशन चलेंगे। स्कूल क्यों नहीं आया तू आज? अरे, वो मैथ वाले सर का टेस्ट था ना, इसलिए छुट्टी मार दी थी। भाई, मैथ वाले सर ही नहीं आए आज, कोई टेस्ट नहीं हुआ। आए? कल होगा अब। आए ससुर। भाई, पूरा दिन खाली थे हम, पूरा दिन खेले हैं। पूरा दिन खेले हो तुम? मतलब आधा दिन। आधा दिन तो पढ़ाई करी होगी ना भाई। दिन मूवी देखी ना भाई। ये गरीब स्कूल वाले कब से बच्चों को मूवी दिखाने लग गए? और तो और भाई, आज लंच भी नहीं हुआ। अब लंच क्यों नहीं करा तुमने? अंबानी सर आए थे समोसे और मिठाई बांटने। अंबानी सर को संगीत के समोसे यहीं देने थे। भाई, लास्ट में टेररिस्ट घुस गए स्कूल में। भाई, भाई, अब ज्यादा हो रहा है ये। हमारी क्लास ने बचाया भाई, कल मेडल मिलेगा हम सबको। यार। भाई, तू मत ही आया कर यार, बढ़िया दिन जाता है हम सबका ना। हीरोइन हो हीरोइन। अम्मा, का है? नंद जी आ रही। तो एतना मुँह काहे लटकाए है नंद जी के नाम मा? बिचारी कबहूँ कबहूँ तो आवत ही। जा कुछ मिठाई विठाई बना ले। लेकिन अम्मा सुना तो। हाँ हाँ, मोका पता है तू का कहे चाहती है। तोका सोहान तो होई ना। चाहती थोड़ी हवा कबहूँ कि नंद आवे। यही मेर की कामचोरनी हवा। अरे अम्मा, हमार बात तो सुना। का सुनाई अम्मा, एक हमार पंचन के जमाना रहे कि नंद आ जाती रहे तो बैठे बैठे खवाई ता। हम पंचे कबहूँ नंदन ते ऊबी नहीं अहिन। अम्मा, हमार पूरी बात तो सुना। आजकल की बहुरियन के यही हाल है, नंदन ते बहुत जी चरौती हैं। अरे अम्मा, मैं तो यह कहत ही कि मोरी नंद नहीं, तुम्हार नंद आवत ही। वो दहिजारिन कहे के चली आ रही मोर खून पिए का। अम्मा, मिठाई का करूं, बनाऊं? आहा, कुछ नहीं बनावे का है, नहीं तो टरके न जानी। अबहीं ते मोर मूड़ पिराए लाग। कुछ जल्दी कर, अपने कान बंद कर और कहीं जाके छुप जा। इस बार तो मैं भी नहीं बचा पाऊंगा तुझे। क्या हुआ, क्या हुआ? अरे, सोसाइटी में सपेरे आए, बीन बजा रहे हैं, सारी नागिनों को पकड़ के ले जा रहे हैं। तो उसी बीच न जाने मेरे दिमाग में क्या आता है और मैं बोलता हूँ, तुम लोग अच्छे लोग हो, हमें मिलना चाहिए। ये सुन के भैया सन्नाटा मच गया। हाँ, क्या बोला तूने? आयु, तुझे पता है ना, ऑनलाइन दोस्त कभी मिल नहीं सकते। इनफैक्ट ऑनलाइन दोस्त जैसी तो कोई चीज ही नहीं होती, हम सब तो रोबोट है। आयु, तू हमारा दोस्त हो ही नहीं सकता, हम जा रहे हैं। फिर उन लोगों ने एक दूसरे के गले में हाथ डाला और न जाने क्यों गुस्से में डोरेमोन का थीम सॉन्ग गाने लग गए, वो भी तमिल में। கண் சிமிட்டும் நேரத்திலே உலகம் தன்னை நான் மாற்றுவேன். क्या? अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था। सॉरी गाइस, कुछ महीनों से जिंदगी थोड़ी सही नहीं चल रही है, इसलिए ऐसे जोक्स आ जाते हैं कभी। अगर आप चुप रहना सीख जाओगे ना, आप शांत रहना सीख जाओगे, तो जिंदगी की आधी परेशानियां खत्म हो जाएंगी। क्योंकि जब आप चुप रहते हो तो आप लोगों को ऑब्जर्व करते हो। जब आपकी जबान काम नहीं करती तब आपका दिमाग काम करता है। आप एक बार शांति से बैठ के सबकी तरफ नजरें घुमाना, कौन क्या बोल रहा है, किस हाव भाव से बोल रहा है, किस तरीके से बात कर रहा है। आप सबके तौर तरीके समझ जाओगे, और जब आप तौर तरीके समझ जाओगे तो आप इंसान को समझ जाओगे, और फिर आपको पता लगेगा कि इंसान अच्छा है या बुरा है, और आपकी जिंदगी अपने आप फिल्टर हो जाएगी। माई सेल्फ अभिषेक, आपका क्या नाम है? स्वाति। स्वाति जी, मुझे एक बात बताओ, मैं आपसे बहुत